है गुरु? का है? ठीक है। अरे कुछ लायो? तो माल तो लायो बढ़िया, अरे बाप। दुई ठो है। जो नहीं, हम सबसे महंगी वाली हम माल लाए हैं गुरु। ये देखी। यह देख, ये 1 लाख वाला सेट। और ये वाला? ई? हाँ। ई 16 आना वाला हो। ई? हाँ। तो आज कहो मानो धड़ाके वाली कमाई होइ गई है। धड़ाके नहीं गुरु, आज सब ठिकाई गए, आप अब तो बैठो ही। घुमा जाई। बैठो ही। बैठो, आओ, संझा का चलाइ है। हाँ, चला जाए, बताओ गुरु। अरे, एका बेचा ना जाई, चोराइ लेके आवा गा है तो। पहले बेचा जी कि पहले मने हम सभे एका चलावा जी कुछ दिन। ओ, वो देखो हो, बंदुकिया छोड़ आवा गा हुए। बंदुकिया रखत हो? हाँ, बंदुकिया हुए छोड़ तू तो भैया बड़े बदमाश हो खटाई लाल, हम नाहीं जाने रहा तू अतना बड़ा बदमाश। हम तो छोटा मोटा चोर होई भाई। अरे रखे पड़त है बंदुकिया, कोई मिल जाए तो धई के पेल दो, एक बाजी में यहाँ काम खतम जुड़ता है। अरे बा। 4 घंटा के देखी? हम भैया इतना बड़ा बदमाश तोका नाहीं जानत रहे। मने तू हमरे सथवे रहत हो, तू हम्मे नाहीं जानत हो कितना बड़ा बदमाश हन। हम छोट मोट डकैती में तोहरे साथे तो रहे ना, बड़े वाले में हम्मे तू कब राख के? अच्छा, ये सब छोड़ो। मोबाइल एठी धई दो। अब आओ, थोड़ी देर आराम कर लीन जाए, अभी बहुत काम करे के है संझा के यहाँ। अतना खुशी है मेरे नींद परी भाई। अरे आओ, सोई जाओ जी। नाही, आराम ना हो पाई यार। भैया, हम सोवे जाए थे, तू बैठो। तो सोई जाओ, सोई जाओ। हमरे भाई नींद लागी। सोई जाओ, बस कैसे तो तोहरो गायब कर दिया। बस तू बदमाश जितने बड़े हो, बस सब बदमाशी तोहर चली जाए यार। गए भैया, वही ये कि खतम होइ गए गुरु, चाहे जौन होइगा होए, गुरु के हम आपन लूटी। गुरु हमरे कहत रहे कि हम बहुत बड़े बदमाश हन, ई नाहीं जानत रहे कि दुइ तीन लैट्रिन लूटे वाले हम होई। जाओ गुरु अब। सरदार, कहाँ रहे हो? अतरा दिन होइगा नाहीं मिले हो। अरे यार, हमसे मिले ही नहीं आवत हो भैया तू। हम का कह डरी, हम तो सोचत रहन कि भैया हमरे अब नाई है मनोई, का बात होइगा है। चले गए नहा एक जगह, उ रहते नहीं है, हमरे रुपया नहीं रहिगा। और सरदार तू का दूर हो जाए, हेरेन अड्डा पा, अड्डा पा तू तो मिले हम नहीं। तो ये बीचन में हन, आज बड़े बड़े सेठन के हन, ऐसा ही तो जोगनी दाहिने हैं। तो सरदार हम भूखन मरित है, ऐसा ही ती जान लियो, एक्कहु रुपया नहीं, एक हफ्ता होइगा। अच्छा चलो चलित है शिकार खेले। जंगलवा में से कोई लोखड़ी सोखड़ी मार लावा जाए। जंगल में? हाँ, लाओ, बस। लोखड़ी उखाए लागे गुरु? अरे आप ये, यहाँ नहीं जानत हो तू? हम ई कुल नहीं जानत रहे, ई कुल हम ना अच्छा, तो न खाए कोई तो दारू पियो। और हम चलो, वैसे हो सकत तो है। चलो। और शिकार के मतलब समझो शिकार। तो जस चलो, कहा गुरु, तस, लेकिन हमें आज जुगाड़ हो जाए, आज 15 दिन होइगा, जान लो, पेट में बड़ा वो खराब चलत है, कुछ खाया नहीं है। मिले चाहिए, बतावे चाहिए, चलो। टेलीफोन मिलाई देते हो हमरे लगे जब तो दिक्कत चलो। ऐसी भूखमरी। ना ट्रेन नंबर कहाँ है? खटाई लाल सरदार हमरे बड़े चालाक, बड़े चतुर बतावत रहे कि हम कयू जनका लूट ली। बंदूक धई धई घूमत रहे सरदार हमरे। सरदारों का ढकेल आयन आपन। ए, ए, रुको, रुको, कहाँ जात हो? अरे। कहाँ जात हो? ई का लिहा? ई सतुआ हुआ। सतुआ हुआ? सतुआ तो ई ना हुआ कोई। ई सतुआ हुआ जैसे कुछ नहीं ई जमीन। सतुआ ना हुआ, गुरु, सतुआ ना हुआ। सतुआ हुआ। अरे सरदार, हम तो ले, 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 रुको, रुको, ले, रुको, मत खोल कर देखाओ। देखा कि हम तो नहीं भेजा उड़ा। ये ला, मार दी, मार दी, ये लाओ। ये लाओ इनका। ये का ले? अरे। देखो, देखो, देखो सरदार। देखो का हुआ। निकाल, निकाल, ये का ए, रुक। कर कुटाई। देखो का हुआ। हाँ, देख। चलो, चलो, चलो। जल्दी धरो, बैठा जल्दी, अब भाई उठ पड़ी। सरदार, बैठो जल्दी। सरदार हमरे कहाँ चले? चली। चलो, चलो, भागो। अरे! सरदार! खटाई लाल सरदार! हाँ? लूट लिहिन। मुँह सब सूजा है, का होइगा? सरदार, बिछूड़ी खोए मिले रहा, अतना मारिन सरदार, अतना मारिन कि सब बिल्कुल सब भब्भात है सरदार। कई जने रहे? दुई जने रहे, एक जने नाव छट्ठी लाल बतावत रहे आपन। हाँ। और एक जने बछाऊ नाव बतावत रहे। हाँ। सरदार, यह देखो, यह सब, ई सब बिल्कुल दर्द हुआ था सर। तो तोहार अंजर पंजर सब ढीला होइगा हो? ढीला नाहीं, बिल्कुल एकदम बंदे होइगा मौसम ही सब। आओ चली देखी, क्या तरह बड़ा लड़ाऊ होइगा। खटाई लाल सरदार से बड़ा कोई सरदार हियाँ आइगा? हैं? चलो देखी तो बताई इतना बड़ा सरदार के है। सरदार आपन बंदूक लिहा चले उनके। हाँ, बंदूक लिहा चल भाई, चलो उठाओ, चलो उठाओ। अरे सरदार, अब उठ पावे हिम्मत। अरे उठाओ, का करत हो बहादुर, ना हो बहादुर हो, खिसियान बिल्ली। सरदार, उठ, उठ। उठ जा। सरदार, ई अब हड्डी काम करब बंद की है सरदार। अरे उठ जा, अरे दादा, बहुत पियला गयो है लागत है तू। हैं? सरदार, अब का बताई? चलो तब बताई, चलो उनका हेरी पहले। बंदूकिया अपन ले चलो सरदार। बहादुर। हाँ सरदार। इधर के, ऐसे के है? ऐसे कौनो पातर में एक रास्ता रहा सरदार। ऐसी? ऐसी नाहीं, कुछ उड़त घर रास्ता रहा। आओ ऐसी देखी। सरदार, वह रास्ता उ। यह हुए? साथे वाले एक जने जो छोट रहे देखा, वह देख, वह हुए? हाँ, अखिया वह के उज्जर उज्जर ही सरदार। चुप्पे चलो, चुप्पे, कोई देखे ना। सरदार, ही नहीं हुए। यही हुए? हाँ। अरे सरदार, हमार फोनवा। इसको पकड़ो, अड्डे पे लेकर चलो। अरे हम उठा ली सरदार, उठा हाँ, उठा लो, लेके चलो इनका। उठा ली। अड्डे पे लेके चलो, उठाओ, चलो। चलो। सरदार। हाँ बहादुर। ये तो हाथी होइगा बिल्कुल। हाथी वाथी ना होइगे हैं। सरदार, ये तो चलो। फोन ले, मिला अपने साथी का। हेलो। सरदार, बतावत है, के हो? कह तो खटाई लाल का चेला बोलित है। खटाई लाल के चेला, उ चेला बोलित है। सरदार कहत है, कहाँ से? बिछूड़ी गोड़े बगिया से, जोन फरेंदे के नीचे। साथे आई थे सरदार। कह तो जल्दी आओ। हाँ। कह तो तोहार आदमी एक ठो किडनैप है हमरे लगे, ना आओ तो इनका पेल देबे, हियाँ लगा के बंदूक। पेल दीजिए। हाँ। नहीं, नहीं, नहीं सरदार, ये सब काम अपने बस के नहीं। ये सब नहीं, गलत बात सरदार, ये सब गलत बात। हाँ सरदार जी, तो अब हम आइत है आपके पास। के हुए? चलई के परी। कहाँ? अरे वही केर खटाई ललवा केर हुए मनई जौन एक छोड़ ली है। खटाई ललवा के हुए? अरे अब आपन जुगुत सोचो भैया सेठी लाल, काम तो बड़ा खराब होइगा। बड़ा गड़बड़ भवा। अब झाड़ू ले भाई के कई लड़का है, किडनैप कराए दियो, मामला सब फंसिगा। अब हुआं तक चले के परी। और तो कोनो तू जाओ, हम ना जाबे। नहीं, चलाओ, चले के परी, दुई जने रहा जाए। तो अरे। चलो, अब बंदूकिया कहाँ है? बंदूकिया ये हम्मे दे दियो। चलो, हाँ, लिहा रहो। लाओ, दे। झोंक दिहा जोरता जैसे कोई। हम झोंक दे, हाँ। टेंशन न लिहो। चलो, झोंक दे अब। हाँ, सरदार। आवत है। सरदार, यह आई है। आवे दो। राम राम सरदार जी। या लेव, या लेव भैया। ई तो लिहा भाग जात रहा, तोहार चेलवा रस्ता छोड़ लायन दिन। सरदार, ये गुण से हम बहादुर का देव। या लेव भैया बहादुर। अब जाइत है, अब हमरे साथे कौनो कुराह ना किहो सरदार, क्षमा किहो, हम चलता नवा नवा गुंडा बने है। अरे हम लोग देहाती गुंडा होई, हम देहाती गुंडा ही, हम इंटरनेशनल बदमाश ना होई जाइत है, माफ किहो। भाई चल। क्या पिछवाड़ा फाट गया खटाई लाल के नाम सुन के? हाँ, सरदार। हमसे बड़ा जाने कोई गुंडा है तो? हाँ, पूरे सरदार। चौहद्दी में यहाँ। हाँ, सरदार। कहाँ पे जात हैं अच्छे अच्छे नौवा सुन के हमार? हाँ, सरदार। ज्यादा बोलते तो ठोक जाते हैं पिछोड़े में यहाँ लगा के तीन गोली। हाँ, इनके ठोके तो है सरदार। ये हियाँ रही है, अब गोड़ हाथ दबटी हैं। नमस्कार, मैं हूँ आप लोगों का छोटा भाई मोहित पांडे। 2 दिन हम लोगों का वीडियो नहीं आ पाया, उसके लिए मैं आप लोगों से क्षमा चाहता हूँ। एक्चुअली में बात यह है कि जो हमारे साथी के टीम में थे, वो सभी लोग थोड़ा थोड़ा अपने कामों में बिजी थे। आज हम लोगों का बहुत ही अच्छा वीडियो जो है शूट हुआ है, और अगर आप लोगों को पसंद आता है तो उसको लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए और साथ में बेल आइकन दबाना मत भूलिए। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का। जय हिंद। श्री राम। जय श्री राम।